आइ गै ना? ठीक है। ले, यही नंबर पर भेज द्या। ले, यही नंबर पर भेज द्या। का करावत है? कुछ ना, जौन पैसवा पाए रहे ना, हाँ। उहे फोटो मंगवा रहे ना, ऊपर ही धर के खींचे कहाँ। हाँ। पड़ियो हगाए ले होता, वो का जरूरत है? हाँ यार। अच्छा, ठीक है, जरा तो हम पैसवा पाएंगे। जा। कहो, हरकेशवा देखा, वो दिन गजब कूटा गा रहन है। का हो? ये बताओ, सब वीडियो कौन वायरल करे यहाँ में? कौन वीडियो? अरे, कौनो फेसबुक पे है, जेहन के देखा, तेहन सार मैसेज भेजता, हमें लगे मजा लेता है। अरे यार, हम सोशल मीडिया ध्यान और ना देते। हम सब ना जाए कौनो वीडियो उडियो यार, तू वीडियो वीडियो करता है यहाँ। के जानत है? हम सब ना जाए कसम को भैया। वीडियो का तो जानते ना ही। चलो ठीक है, बताई थी हम। हाँ ठीक है, हम सब वीडियो उडियो कौनो ना जाने। हो, ये वीडियो ना पर हमका धोखा कैसे जान गया? पहली आ जाएंगे ना। अरे तो हमका धोखा कैसे जान गया? हाँ, ये कैसे पता हम सब करेंगे? यार, गड़बड़ हो गया। देखा का करता है। जाए तो देखा जाए जौन कुछ है, लेकिन कूटा करके रे। हाँ, पिटाई बा। हाँ, ठीक है। बहुत गर्मी है यार। अरे यार, ये छाह तो है इतना बढ़िया। ये थोड़ा सुकून मिलत है। डॉक्टर छन्नन के गर्मी ना जनाई, एका जान ले। ए, का यार, गोदीलाल, तू मजाक देखा, कहाँ डॉक्टर बैठा? छन्नन के गर्मी ना जनाई, एका जान ले। कहाँ बैठा? कहाँ ही बैठा है यार? अरे, देखा। रुक जाए भैया। घुस गया तो भाई हो जाए भैया। डॉक्टर छन्नन कौन देता? अरे, हम ऑपरेशन कर दे भाई। डॉक्टर छन्नन ऑपरेशन होता है। हम ऑपरेशन कर दे, जान ले। ओके, ऑपरेशन तो सीधा। भाई, गर्मी में जानता है, जो नहीं बस ओके, ऑपरेशन। हाँ, वही का। ठीक है। छन्नन। छान नहीं है, जान ले। छन्नन। छन्नन। तो मैं 1 रुपया कॉन्टेस्ट ज्वाइन करे कहत है। अरे ये सुना यार। का है यार? अरे प्रिंस और रंजीत के लैट्रिन लाग गया है। लैट्रिन आया? हाँ। अरे यार, लैट्रिन लागत है। लागत है यार। अरे वो वाली ना है। का? पैसा वाली। पैसा? हाँ। अरे उन्हन पैसा पाए यहाँ ढेर के। कितना हो? अरे कितना ना, लेकिन इतना है कि पूरा गौना खरीद रहे हो। अरे यार, क्या मजाक करता है? हाँ, हो। कौन सारे कौन लैट्रिन लागे? हाँ। ये कहाँ से अंधारे कहाँ हाथे बटे लाग गए? अरे लाग गया है, लाग गया है। ये यार, ये यार, ये काम कर, अपन सबके साथे तो रहते रहले, चला ठिकाओ जाए, मिलिन जाए। हाँ, चला यार, गोदीलाल, चला यार। जा, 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 चला यार। अरे देखा, देखा, जल्दी चला यार। चला यार, भाग गया हमने। जा सारे, वहाँ पता लागे उनके दोनों जने के, बहुत मजा लिहन हमारे। अब समझ में आए जब ये सब उनके जीवन नोची है। जा, दौड़, दौड़ के जा, जा, जा। यार, लॉटरी जीता है, चला अपनो सब में से कुछ ठिकवावा जाए। अरे यार, यह कैसे ना? अरे लॉटरी वाले बाबू, अरे, 1 लाख हम सबका आई था। इतना जीत गया है, कौन लॉटरी बे? लॉटरी तो हम सबेरे वही खेतों में के ही जाते ना ले लिया। 1 लाख ना रे, मैं 1 लाख ले लेबे। कौन लॉटरी बे? ज्यादा बोलता है। हमका का लैट्रिन का आती, पैसा का लॉटरी जीता है। नहीं यार, चाहिए हमका। चाहिए मतलब चाहिए, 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 क्या मतलब चाहिए, जबरदस्ती? चाहिए, जबरदस्ती चाहिए। का बा यार, तू सब दिमाग खराब के है यहाँ एकदम से। हाँ भाई, लॉटरी, लॉटरी, पैसा, पैसा चिल्लाता आप सब यार। जाना हुआ लाइक है यहाँ। हैं? ए यार, हमारे खेतवा गिरवी पड़ा है यार, कुछ हुए दे दे, हम छोड़ा ली, उतने दे दे। अरे यार, ज्यादा ना, बस 20,000 दे दे बस। यार, ई हमें लागत है जो हरकेशवा बा। हाँ, सही कहा था, कई घर आना था भाई। उहे बिचाल रचे बा, ना ससुर कौनो लॉटरी और ना कुछ, ये सब पैसा मांगे पहुंच गया। हाँ। भाई, सोचा जाता है यार, का बा सब पैसा मांगे। अब एक काम करा, अब अपने सब चला, ओकरे खिलाफ साजिश रचा जाए। कौन हो तो? साजिश, साजिश। हाँ, चला। क्या कहा राजू ने? ये है। क्या यार, पता ना है कहाँ कहाँ से ये आ जात में यार, फोन कर दिए। हेलो। हेलो। हाँ भैया, के यार? अरे भोला बोल रहे हो का? हाँ भैया, हाँ, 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 हम ही बोलते ही। अरे कल ड्रीम इलेवन पे टीम लगाए थे क्या? हाँ भैया, के लड़िको लगावत हैं। लड़िको लगावत हैं? हाँ, हाँ, हाँ। अरे कल तुमने 1 करोड़ रुपए जीता है। 1 करोड़? हाँ। अच्छा। बस तुम्हें इसको पाने के लिए कुछ कागज देना पड़ेगा। कौन कागज, का देक पड़े? अरे बस वही अपने बैंक खाते की जानकारी देनी पड़ेगी। तो का करे के पड़े हमका? अरे वही अपना बैंक खाता नंबर बता दो। अच्छा, अच्छा, चला ठीक है, चली। ये गाँव वाले बताया ही और 1 करोड़ रुपया मिली है। चलते ही गाँव सबका बताऊ, सबका बताए के आऊ। कहो, ये लीलगाय है का, गेहूं हुआ एकदम गाँव जाए यहाँ। ये तो भाई क्या ये जानता हो तुम यार? यार, हम करोड़पति होए वाला है। का बात करता है? हाँ, हमारे लगे फोन आया है। मतलब ये अपना वाला ही है। अरे, एकदम समझ जाए। एकदम बात हाँ, अरे, यार। अच्छा ना। अरे काका, फोनवा का आया ना? फोन आ रहा, कहीं से आधार कार्ड और बैंक पासबुक हमका दई, तो बस हमारे खतवा में पैसवा आई जाए। आई जाए? हाँ। चला। तो का 1 करोड़ रुपया, ये बात सुने हैं? करोड़पति बना हाँ। यार, ये तो गड़बड़ बा। कुछ ना कुछ पैसा निकाले के पड़े इनके। अपने सब लगावत रहे ड्रीम इलेवन पे यार, कबो अउबे न की। पूरे रहाइश ना। रोजे चली जात रहे। हाँ, हमारे रहाइश ना। तो एक काम करा, हम उनके लगे फोन कइके, जुगाड़ कइके उनके पैसा निकाल ली। हाँ, पैसा। आवा देखा हम कैसे करी थे का। चला। चला। आवा देखा हम फोन करते ही। हाँ, करे अभी। अरे। कानी मोबाइलिया लेहे भैया ना यार भोला। अरे करोड़पति बना है, शायद मोबाइल उनके हाथे में है। रुका लगावत है। हाँ। हेलो। हाँ भैया। अरे हम इनाम वाली कंपनी से बोल रहे हैं। हाँ भैया बतावें। अरे इनाम मिला कि नहीं आपको? हाँ, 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 मिल गया है, मिल गया है। लेकिन आपके खाते में दिक्कत है, आपकी केवाईसी नहीं हुई है, आप पैसा नहीं निकाल पाएंगे। अच्छा। इसके लिए आपको कुछ जरूरी काम करना पड़ेगा। का भैया? अरे, हम आपके मोबाइल पे एक एसएमएस भेज रहे हैं। हाँ, हाँ, हाँ। वही हमको बता दीजिए। अच्छा, ठीक है। तभी आपका पैसा निकल पाएगा। ठीक भैया, ठीक है, ठीक है। हम भेज रहे हैं, तुरंत देख के बता दो। ठीक है भैया। तो बताओ हमें। हाँ भैया, देखत ही, देखत ही। का बताई राजू, नहीं कि हमें पढ़ाऊ ना आया होता है। हे बेटवा, हे, हियाँ आवा, हियाँ भैया तो। देखा, इन कौनो मैसेज आए बा, ओको बता देता तो, फोन आए बा। हाँ, यहाँ आया है 29/3/2025। हेलो, सुने भैया। हाँ, बताइए। अब बताएं तो, 29/2025 का बताएं है। ठीक है, ठीक है। ठीक है, लगा दो। ठीक है भैया, सुने। हाँ, हाँ, आपकी प्रक्रिया पूरी हो गई, लेकिन आपको एक फोटो भेजनी पड़ेगी। अच्छा। अब फोटो के लिए आपको अपने सिर पर जो है, हाँ, एक उपली का कंडा रख के फोटो खींच के भेजनी पड़ेगी, जिससे ये प्रूफ हो जाए कि आप ही हैं। अच्छा, ठीक है भैया, ठीक है, हाँ, उसको भेजिए। ठीक है, हम भेजवाई थे, ओका भेजवा दे। तुरंत भेजिए। ठीक है, ठीक है। भेजी कैसे राजू, नहीं के हमरे समझ में ना आवत है। केहू देखा, ये भैया, ये हियाँ बेटवा तो बहुत, बहुत अच्छा बा, देखाई गया। हाँ, का बा? बड़कनी मोबाइल ले है ना? हाँ, ले। तो एक ठे फोटो खींच देता है और यही नंबर वो भेज देता है मोबाइल हमारे बा। ठीक है। ठीक है? चला, आवा। आ गई ना? ठीक है। ले, यही नंबर पर भेज द्या। ले, यही नंबर पर भेज द्या। का करावत है? कुछ ना, जौन पैसवा पाए रहे ना, हाँ। उहे फोटो मंगवा रहे ना, ऊपर ही धर के खींचे कहाँ। हाँ। पड़ियो खगाए ले होता, वो का जरूरत है? हाँ, यार। अच्छा, ठीक है, जरा तो हम पैसवा पाएंगे। ठीक भैया, जा, जा, चलते ही हम। हे भैया, रुका तो, हे, ये देखा, कैसे मैसेज आवत बा हमारे, देखा तो। का हो काका, पैसवा होते मन निपटाए दे, हैं? कहाँ भेजे पैसवा, वो मैसेज आए बा। 1 करोड़ पूरा, पूरा भेज द्या। यार, हम तो कतौ ना भेजे। का मजाक करे? हाँ यार, हम तो कतौ ना भेजे। 1 करोड़ कटी यार, कौन तो? गया तू। 1 करोड़ गए। गए 1 करोड़। 10 रुपया बच गया हुआ है। 10 गए। अगर सब सपना सपना करोड़पति बन गए, करोड़पति। जा। ए भगवान। डिप्रेशन ना ले, हाँ, ठीक है। तो हाँ, वैसो ना रही। दिल थाम के। अरे, कौनो बात ना, ना। अब चली के का, तो देखा ना, का वो पहना दी था पहले। अरे, देखा, अरे, देखा, हाँ, का वो ना भैया। अरे, काका, का करबे आप? जा, जा। उठा पहले। पूरे गांव तो चिल्लाए दे रहा, जा। उठा यार, उठा, अरे। अरे। पकड़ा हो इनका। अरे यार, गजब मा पैसवा चला गा। अरे, गजब पैसा चला गया। ठीक भैया, हम चला जाबे, जा, जा, हम चला जाबे। हाँ, हाँ, हाँ। अरे। फिर का करे, का? तोहिन तीन, तोहिन के यहाँ, नहीं, हर के यहाँ। भाई, ये नहीं करे। यार, का करी हम? हम का कहे यार? नौटंकी मचाए यार। हम कुछ ना किए। नहीं, ना करे। इतना बड़ा बवाल है, अभी तो सरपंच को पता नहीं है। का बा? अरे नहीं, हर केस है यार, पैसा देवावत है, पैसा सब चला गा। कहाँ का? हर किसो तो बताए रहा? हाँ। वो तू एकदम बताए रहा। सबका उहे बताए रहा, रंजीतो हो गया, प्रिंसो हो गया। कौन पैसा? कौन प्रिंसो? हाँ। पैसवा कौन का? यार देखा, यही मोबाइल में देखा मैसेज आए बा। देखा, ये 1 करोड़ इनके ज्यादा का रही? तू सब एकदम अनपढ़ है, हाँ का? वो यार एकदम चूतिया हाँ, है। बा। ई कौनो पैसा आ रहा है? ई तो फराड का मैसेज आ रहा है, ई कौनो मैसेज पैसा का ना आ रहा है। पैसा का ना रहा? नहीं राजू, पकड़ा। नहीं, पूरा गाँव में झोरा बावे। हम तो कहीं पैसा आ रहा है। ई सब कुछ ना हो, ना करोड़पति, ना लॉटरी, ई सब फर्जी मैसेज आए रहन, ना तोरा कौनो पैसा गबा ना आए बा। बतावा, सबका इतना परेशान करो नहीं, तीनों मिला काम आ सारे। सब तो नहीं, तीनों मिला खेला। नहीं, तीन जने किहे ना सब। चला साइड में। चला बताई। ये तीन जने। रंजीत, रंजीत। प्रिंस। हरिकेश, तीन जने नहीं। अरे यार, वरना फालतू है, अफवाह फैलाए नहीं, सब कुछ न हो, न केहू पैसा हैरान बा, ना कुछ भवा लैटरी, ये सब अफवाह है यार। हाँ। टाइम बर्बाद करें, बताओ, हमारे को पूरा दिन चला गया ये सब में। एकरे सबके चक्कर में ना पड़ा जा। ए, एक काम करा, पहले चला उनका तीनों जने के हेरी। सुना तो उनका। देखा, खूना उना ना, झगड़ा लड़ाई ना करा। अरे सुधरिए कैसे उन्हन? हाँ, सुधरो बरे सबक चाहिए। सुधारे सबक उनका को मिले के चाहिए। तो जा सुधार दे। तू चला, चला, सरपंच। आवा, चला। बहुत अरे, अलग पड़े तो। अरे, हम कहाँ चला? रहा जाए सरपंच आदमी, इनका रहा जाए, चला बताई। चला। लेकिन कुछ बोला ना। हाँ, ठीक है, बचा चला, चला, आवा। कार्रवाई ना हो। चला, आवा। हाँ, ठीक है। ए यार, गजब धनेन यार। अरे यार, अब इस काम ना होए। नहीं। ना, अब ना होए। बहुत मारा होए ना। वो धुना तो होए। अरे, पिरात आले। अरे। अरे माई हो, ए सारे रंजीतवा और प्रिंसिया सारे में पिचाव कह कह मारे यहाँ पूरी हड्डी एकदम मुजुआए दे, एकदम कमरिया हड्डिया पूरी मूंद कइ दे यहाँ सारे। इस काम कभो न करे, चाहे दुई रोटी कम खा।